अच्छा। हाँ, उन्हें के हम सुपारी दिए आवा ही। अच्छा। हाँ, सुपारी लाओ। एक, भाई, दो, तीन। का रे कालिवा। कहो कालिया। हाँ भाई जी। यार, काम धंधा बड़ा लो चलता है यार। हाँ, तो चलता है, देखत है। काहे हो? अब देखत है, गर्मी इतनी जोर के है, काम धंधा लो न चले। अरे यार, मटर के बात तो छोड़ा यार, यहाँ बकरी मारे के नहीं यार, सुपारी आवती है यार। अरे बस तो वो है ही हो। हाँ? कुछ होना है। यार, कुछ सुपारी उपारी मिलते नहीं ना मर्डर वर्डर करे का यार। कहाँ सुपारी मिले, घाम इतना तेज होत है, सारा सुपारी पेड़ झुराइ गा। अरे यार, वो सुपारी नाही भाई। तो? अरे, मर्डर करने वाली सुपारी। अच्छा। हाँ, धंधा वाली सुपारी। हाँ। अरे बस करा यार, मीजर मीजर तोड़ देबे हथवा का। भाई, नरमाते नहीं, नहीं। अरे यार, नरमा के चक्कर में पचका द्या पूरा हाथ मीजर मीजर। या भाई, ना मीजर। अरे यार, इधर वाला मीजा ना। कौन वाला? ई वाला, एका तो सुपारी लायक नहीं छोड़ा कि सुपारी ले लेबे यार। चलो, ननर उधर खड़ा हो। रहम, रहम करा भाई, हथवा न तोड़ा। बता रहे। मजे मजे यार, मजे मजे भैया। नहीं, मैं प्लास्टर बंधावे के परे भाई, नलका ना है भैया। भाई, रख लीजिए। काव? काव? अरे, ये। अच्छा, पिस्तौलिया। कुछ खवावता है का हो? हाँ भाई। कुछ खवाया का? नहीं भाई, हम तो कुछ नहीं खवावते। भाई। नमस्ते। नमस्ते। कहो, कालिया, की आए? काज नहीं गए हैं भाई। भाई, हम सुपारी दे आए ही। सुपारी दिए आवा? हाँ, सुपारी। केका मारे का हो? ए, सुपारी दिया। सुपारी। एक जने हमार दुश्मन है, हमार जमीन हड़प ले आए। अच्छा। हाँ, उन्हें के हम सुपारी दिए आवा ही। अच्छा। हाँ, सुपारी लाओ। ले। ई का बा यार, सोना चांदी दिया है का? सुपारी। मगर अब सुपारी नहीं खाते हैं। तब? रजनीगंधा खाते हैं। अरे यार, एक सबके बात छोड़ा यार। हमका पैसा से मारित है, सुपारी खाए वाली से नहीं मारित। पैसा से मारे थे, बंदूक से? पैसा देबे तबे तो मारब। मारे के बरे पैसा लीन जात है। अच्छा, लेकिन भाई, ना पैसा लेते, पैसा। लेकिन हम केहू सुने रहेन कि मारे के बरे भाई सुपारी लेत हैं। अरे यार, सुपारी लीत है, लेकिन पैसा लइके भाई सुपारी लीत है, मारे का भाई? मतलब अपने आप से सुपारी तू खरीदा था? खरीदा नहीं जात। हाँ। जान के कीमत लीन जात है, जान मारे के कीमत। अच्छा। सुपारी। सुपारी। जान मारे के बरे सुपारी लिया था। सुपारी ली। 5 लाख रुपया लागे। भाई, हम कहाँ से लउबे इतनी रुपया? हमें लगे इतनी रुपया नहीं बाटे। तो का भाई, दूसरे के जान फ्री में मार दी? चला ठीक है, ए फोटो ये दिखा दिया। हाँ, पहचान दिखाओ। फोटो दिखाओ। फोटो ये दिखा दी? हाँ, फोटो ये दिखा दिया। ले। पहचान करावा। ले दिखाओ। भाई। हाँ। ये तो बहुत तगड़ा बा है। का हो? अरे बहुत मोट टाट है भाई। का हो? कालिया देखा। ये तो सनी लियोन की फोटो है। अरे यार, का बात दिखावत आई? बहुत चूतिया आदमी है। तुहिन तो कहा कि फोटो ये दिखाओ। अरे फोटो ये दिखाओ, जेका मारे का ओके फोटो दिखाओ, बस सनी लियोनी फोटो दिखाओ। सनी लियोनी फोटो दिखावत है तो। अब भाई का करिए भाई, देख लेंगे तो ये। अब बताएं सनी लियोनी मार डाई। तो अच्छा दिखावा, दिखावा। बेमतलब के मरवावत है सबका। अरे कहा कि फोटो दिखाओ, हम दिखा दीहिन। भाई ई आए। कालिया देख। सरदार, हम तो न मार पाउब एका। का बा हो? अरे भाई जी तो हाथी है पूरा। अरे कौनो बात नहीं, 5 लाख रुपया तू दिया हो। भाई दिखाओ तो, भाई दिखाओ फोटोया। भाई, एक पेटी बोल दिया। कालिया, काम हो जाए। पेटी? हाँ। पेटी चाहिए? हाँ। पेटी एक पेटी, हाँ। ले, ले, हाँ, पेटी हम लेके आवा ही, ले पकड़ा, किले पकड़े। पकड़ाओ। पेटी। हाँ। पेटी लिया। हाँ। अंदर रख दिया, अंदर रख दिया। हाँ। अभी लेकिन हम कैसे जानब तहार निशाना बहुत अच्छा है? कैसे जानब हम? कैसे जानब? बस शक ना करा। तू इनका खड़ा कराओ, सामने खड़ा कराओ। हाँ। अब हमारे भाई जी अबहिन निशाना लगइहैं, इनके सर पे अंगौछा रखा। अच्छा। अबहिन भाई जी हमरे निशाना लगइहैं, देख ला। हे भाई, हमें बकरा का हलाल ना करावा भाई इनसे। चुप। अरे यार, तो कुछ ना होए, यहाँ बताइए। ए! आतंक का दूसरा नाम काना भाई है। काना भाई। काना भाई, तबे जनबे कि कैसे निशानवा तो पक्का है कि नहीं है, पता नहीं जा मारे, निशानवा लगबे न करे तो हमार दुश्मन बच जाए तो। खड़ा हो, खड़ा हो, निशाना लगाई दिखाई। निशाना है इनके। खड़ा हो। यहाँ आओ, देख लेते आज इन्हों के निशाना हम। कालिया, निशाना दिखा दी। हाँ, खड़ा हुआ, खड़ा हुआ। अरे भाई, आज हमका, आज पक्का है कि ले जाबे। कुछ ना रे। बैठा, खड़ा हो। आगे आओ। एक मिनट रुक जा। हाँ। भैया। हाँ। इनका सही सही निशानवा ठीक है कि नहीं? अरे एक नंबर के भाई के निशाना है, एक नंबर। कहा तहा तो निशानवा तो ठीक है हुए। हमरे ऊपर शक करता है? नहीं भाई। हमें निशाना शक करता है? भाई, हाँ भाई। मारा। महावीर महाराज, प्रभु बचाया। एक, भाई, दो, छोड़ दिया। तीन। अरे दैया, सब बम्मवा हमारे तक आए थी। देख लिया निशाना? का भाई, कहाँ मार देहा ओके? ज्यादा लग गया का? भाई। एकर खत्म कर देहा। भाई, ओके तो खत्म हो ओके तो खत्म कर देहा एकदम। खत्म। का होए ओके? कौनो बात नहीं ना यार, निशानवा लगावत के माछी बैठ गए चश्मा के ऊपर आ यार। भाई, कहाँ माछी है? माछी बैठ के करिया करिया देखाए लाग यार, निशानवा चूक गा। तो कहो बाबू। ओके मारे बम के नाई फूट गवा। डेड होई गए भाई। चला ठीक है, तो काम हो जाए, जा। काम हो जाए। ई निशाना रहन तो है भाई। गोला दग गा। तो कैसे होए हो? कैसे होए हो? भैया। हाँ भाई। कैसे होए? इनके काम फ्री में करे के पड़े, हमका लागत। फ्री में करे के पड़े भाई, वो पेटी तो दे है भाई। वापस करे के पड़े, ओकर दवाई में लाग जाए। लौटा दिया, लौटा दिया, हाँ? लौटा दिया। कमवा लौटा दी बाबू, भाई। भाई। पेटिया लौटा दिया। हाँ? बम तो दगा देहा तू। सुना। हाँ। पेटी लौटा दिया तही, तीन पौआ दारू पहुँचा देहा। हाँ? हाँ, काम हो जाए। इनके पेटी वापस कर दे। हाँ? पेटी वापस करा। पेटिया वापस कर दे, जाए बम उनके जुड़वा दी। हाँ, हाँ, जुड़वा दे। ले जाओ, ले जाओ। अबे तू निशाना देखा को बता। नहीं, हम एक दाईं देख लें, दोबारा ना देखा। निशाना बराबर आए ना? निशाना बहुत अच्छा है तो हाँ। अब शक तो नहीं ना? नहीं, बिल्कुल शक नहीं है। भाई, भाई, पेटी वापस कर देते हैं। दूसरा नाम बाबू भाई। काना भाई। काना भाई। काना भाई, काना भाई, काना भाई, भूल गए। यार, मजाक था, मजाक था। चलो। भाई साहब, ले पेटी आता। जाओ, कल तक काम हो जाएगा। पक्का हो जाए? पक्का हो जाए। जा। विश्वास कइ सकी थे? भाई, काम हो जाए। जैसे भाई विश्वास देखे वैसे फिर हो। का कहा हो? कुछ ना। कालिया? हाँ। ओके, काम के तैयारी करा। काम तो उनको हो ही गया। हो गया? हमें बिना बताए हो गया काम? अरे, पेटिया वापस होइ गए, पेटी वापस होइ गए, पैसा लीन नहीं गया। अब हम तुम्हें निकल चली, दूसर देखा जाए। हाँ यार, चल निकल चला। चला, हाँ, काना भाई, चला। नहीं तो ओका गोला फोड़ दे है ना, तुमका क्यों फोड़ दे? कालिया। हाँ भाई जी। जेका तो कुछ पता नहीं रहन, हाँ, हाँ। ओका भगाए दीन। हाँ, तो चला गा। आ तुहका यार सब पता है यार कि हमका देखात नहीं यार। हाँ, हमका सब पता है। अच्छा बताओ, जब निसनवा लगावत रही ने, हाँ। जौन गोलवा दगा है, गोदमिया में आग वाग तो नहीं लागत हो? जेकरे आग लाग उ लइके भाग। के के लाग हो? अरे जेकर गोलवा दगा हुए के लाग है। अच्छा। अच्छा, बाइकिया कहाँ है? चला। पहले चला, जौन काम होगा कइ लिया। बाइकिया कहाँ है? का हुआ, सामनवा खड़ी है। कहाँ हो? यह खड़ी है यार। लाओ चाबी दिया। का हो चाबी? बाइकिया चलाई यार। का चाहता कमवा, पहले चला चली। आ यार, चले के परबे करे तब त कमवा होए पहले। अरे तो तोहरे चलाए तो सीधा ऊपर ही चला जाए, कमवा ना होए ओके पहले पहुँच जावा जाए। हाँ यार, हम भुलाए गए रहिन यार, सही कहा यार, कमवा ना होए पाओ तो हम ही तुम चला जावा जाता यार। ले के पकड़ा। का हुआ हो? गाना। का? गाना। चल। बैठा। अरे कालिवा, कालिवा, कालिवा। कहाँ हुआ गिर गया? अरे यार, तुका पकड़े लागी पहले बैठे काहे नहीं हो? अरे तो ये हरिया गया है हंडिलवा। हमार रिवाल्वरवा कहाँ बा? ए, तब मुँह दे बा, ले पकड़ा। ए यार, चला बैठा। बैठा। बैठा जल्दी, नहीं आइ गए सारे। यार, बैठा। अरे यार, फाट गए हो। आय? फाट गए। डॉक्टर ला ले चली? अरे यार, लुंगिया फाट गए यार। चला जल्दी सिवाई कतहूँ यार। चला सियाए ले, हाथ तो डरवा दिया था। भैया जल्दी, नहीं आइ गई है भाई सब। अरे तो हमार सढ़ुआइन ना, तनी दूर ऐसन हथवा हमू करे रहा, गिर नहीं जात हाथ। जल्दी चला यार।